काहे से बड़ा रिसियान बैठी? अतना दिन से एमे होई गवा, अतना मेला ना देखे गया ना कि मजा आई, बाबा के दिन दर्शन के आई। दिन भर काम करत, काम करत, करत, करत मर जाओ तहार। अब हुआँ आधा घंटा से आया, खेत से बैठा ने गिलास पानी ना दी। पानी पियो चाहे धस जाओ। इतना दिन से यहाँ सबका मेहरारू देखी थे जाती हुआँ दर्शन करत ही, हमें बदई नहीं होत है। तोरे कमाई पर आग लाग जाए, धस जाओ। अच्छा, तब तो हुआँ जाए करती, सावन आइ गवा है ना, तब तोरे चर्बी चढ़ाए जाए करती। तो निहाल हो जाबो अब्बे, यही बतिया का हो तो अब्बे। देखा करो अब्बे तू अब्बे। तो देखात ना है तोरे बरखा लागे, रुपया पे ना है, इतना कड़खी चलत है। जाओ, धस जाओ, ना रुपया है तो। जाओ, कहूँ भीख मांग लियो। अच्छा, अच्छा, रहे दे। ये कत्ती ना रहा तो मजा तो समाउ टाइम में जाता हूँ, तो पुण्य का हुआ। अच्छा, रो ना, रो ना, तो का ये सोमवार रहे दे, अगले सोमवार का तो काम नहीं चल रहे। अगले ना है, मैं यही ले चलो, हम कुछ ना जानते, हाँ। कहाँ जाए के तो का बताइए? विभूतिनाथ जाए के आओ, तो हाँ, कहाँ जाबे? अरे, जाना थी पेट्रोल कितना महंगा, विभूतिनाथ जाबे? जानी थे। शिवगढ़ी चल, शिवगढ़ी। ना, हम ना जाए के, वहाँ हम हुआँ जाबे तो हुआँ जाबे। अरे, तो का दर्शन भाई तो करे खाए? ना, हम हुआँ जाबे तो हुआँ जाबे, हाँ, हाँ। नहीं, हम जाइते नहीं, अरे, हम तोरे लगे ना रहत, नहीं जाई, कुछ हम लगे ना रहत, जाओ, हाँ। गरियावत हिस ते? हम नहीं रहबे, हम नहीं, हम जाइते, जाओ, हाँ, हाँ। ए भैया सुनील, हाँ। लागत है लुटौना घरा में यहाँ कुछ खुसुर फुसुर होता है यार। हाँ, सुनाई तो हमहू देत, हमहू अनखत कोई बतुआत। लागत है मेहरुआ मर्द कुछ झगड़ा करे है का? और इतनी इतनी लड़ाई जा जाए, और गढ़ाई जाए। गढ़ाई जाए, एकदम लड़ाई दिया जाए ना। अरे, लुटावन बहुत ज्यादा बोलते हैं, हो जाए। ए, बहुत मजा लुटावन लेत है। सुनो, एक बात बता। ऐसन बात मन जो कोच दियो ना, कि देह मार, देह मार। क्या के भैया, सुन, सुन, सुन। ये सोमवार को सुन। क्या दिया? सुन। नहीं चलो, अगले सोमवार को महंगाई है। यक्को रुपया ना अरे, हो। नहीं चले। अरे भैया लुटावन। का हो, कहाँ? अरे जात रहे खेत, देखा जाए तो खुसुर फुसुर। ना, कुछ कौनो कुछ ना हुआ। ना, अरे दुल्हनिया का बात है? भैया, भैया, बड़ा भाई, भैया, भैया मन। ये हमें विभूतिनाथ ना लेके गया, सबका मेहरारू कहीं टहर आई। अरे तो बाबा, ये हमसे बतावे चाहिए। या का नहीं पता है, बरखा चलत है ना, कड़खी चलत है, ये कड़खी में यहाँ इनका विभूतिनाथ जाके कैसे चल, अरे, कैसे भूल जाओ। मारे मारे ना, ना। हम लगाए थी। मारे ना तुम। हमारा समन्वय ते मर गए। अब घर का आदमी होने समझिए तो बाहर ये समझिए, इनसे कैसे पैसा कौड़ी ना है। कहिया का महीना कमाए तुलसीपुर, पार्सल बाटे, अरे भैया, पैसा दिए घरा। अरे खर्चा भैया, पानी नहीं लागत है। नहीं दी, 1 रुपया नहीं दी। सिर्फ आवत है, सिर्फ ई धमकी भर जमावत है बस। एकर एटम हो गए लखे दुल्हनिया। हाँ? एटीएम में तू का नहीं दिया था? 1 रुपया नहीं देते तो एटीएम का दी दे दे। तू हमरे घर बीच में काहे बोला? तू का एटीएम का लेना देना है? चुपा ना तो, बड़ा मारा भाई। पहले भाई, मैं तो इसे पहले मारो भाई। मेहरारू लाई के अपने चाची के मेहरारू के ना घरे। तो हमरे घर के बीच में काहे से क्यों ना तो हमरे पड़ोसी तो काहे ना बोलोगे? नहीं, ये सब ना होता। मैं भैया बात नहीं मानत हो। हमरे दो मर्द मेहरारू बीच में तार से ना बोलो। अब्बे तू का ऐसा, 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 आपन घर दुआर देखते ना, दूसरे का आओ समस्या सॉल्व करत हो। कब से कहाँ से दुल्हनिया जाए करती हो? अब्बे इनका, अब्बे हम, अब्बे धैर्य उठा दे डंडिया, उठा दे। ये कहीं ना, पहले से मार के चल। हो रहा ना तू, अबे। सवेरे ले जाओ, घुमा लेके आओ। अरे भैया, कमा धमा के रुपया नहीं है। और सारा रुपया हमें कहाँ जाता है? लुक्खा गिरी। तू का ना दिखाते कमाई जाई तो रोजे वैसे मैं रोज ये थी। आज रतिया, दुल्हनिया के बजे आवा रतिया में? हमें 1 रुपया ना देता, ये रतिया 12 बजे आवा है टहर घूम के। कहीं जाने कहाँ पूछो भैया। कहाँ रहा 12 बजे रतिया तक? कहाँ रहा भाई, क्या दिखात ना काम करे जाई थे? 12 बजे से हम कौन काम होता है? कमावे ना तो वैसे रुपया आई। कमावे, मार के कमा के 12 बजे रतिया में खाए। हाँ? ले जाबो कि ना? दिक्कत का है बताओ, दिक्कत हम दूर करेंगे, का ले जाओ? पैसा ना कही थे, अगले सोमवार के ले चलबे तो मनते ही नहीं। के? काती हम यही सोमवार जाए खाए। तो दुल्हनिया अरे ना कमाई आग लागे, झर जाए, खराब हो जाए, बिलुआ लाग जाए तोरा कमाई में। तब्बे ना ले जाए खाए, हाँ यार, यहाँ हो जाओ। दिन से कमात, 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 कमात रह गया। ठीक है? तो कहीं जाके कल ले जाओ, काल घुमा लेके आओ, और हम कुछ नहीं जानी। हमने पैसो तो हुए चाहे कि वैसे लेके चला जाए घुमाए ले। हाँ, बड़के भाई। हमको ना मांग चाहिए, हमको ना मांगे चाहिए, झगड़ा करो। हमें पता है कि तू पैसा देबो हमें। दुनिया दूसरे से उधार ले लेत है, और तू घर में से ना जाओ, बाट का लिहन, बस तू सब जान दो कि हम तुमको छोड़ देना। लाओ, दे दो, ले जाए के लिए घुमाए लाई तब। पहले न बतावे चाहिए यह बतिया ना, तो कमाए, कमाए, तमाशा ना दिखाओ तो। तमाशा दिखाओ। टोला पड़ोसन कमाए, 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 टोला पड़ोसन, टोला पड़ोसन का तमाशा दिखावत है। हाँ। हैं? हमार बेइज्जती ना होत है। उठाओ तो भैया, उठाओ। तू भौजी काहे नहीं ले जाता घुमावे? स्कॉर्पियो बुक कराई भेजे रहन, देवघर गए रहे। लो। हाँ। देखे नहीं रहा का? कितना रुपया मिल जाई? 2000 दे दियो तो हो जाई। हाँ, ले लो। 2000 है, देख लो। एक, और सुनो, चार। ई ना जानो का दान कइ दी हम। हाँ, का दे दियो फिर। दान नहीं करन। कमवा करे जाई तो होइ जाई, अगले हफ्ते मिल जाई तुका। वो जौन चमकौक दे के आवत हो रुपया ना, हमें सब पता है। ई ना जानो कि भैया ना आई जानो। अरे, मेहरारू से मना बोलो तो सब। मेहरारू, वो लाजदारी, वो लाजदारी। 12-12 बजे भरवा दारू पी के, शराब पी के, जाने कहाँ का पड़ा ये एकदम ये गोबर होइए कि हमरे बारे में ना आई जानत है। परसों यहाँ रतिया में जानत हो, हम बहरवा लेटा रहे। हाँ। हाँ? और घर में पहले कुचुर पुचुर चालू करी नहीं। आज दे पटके पटका भवा, इन्हों पटकी नहीं, या भले मांस बैठे, इन्हों पटकी नहीं। अरे, दवा, दवा। पटके थोड़ी। गए दवाई कराओ, इन्हीं पूछो। इनके कमाई में आग लाग है, तब का ऐसे? शांत रहो, झगड़ा मत रहने, तहूँ झगड़ा वगड़ा ना करे, और तहूँ मारे पीटे ना रतिया में यहाँ। अब काहे मारे? हाँ, काल सोमवार है, कहाँ जाबे के लेंगे आप? विभूतिनाथ। विभूतिनाथ काल लेके जाए का दर्शन कराए ला। हाँ, ले जाबे। मिलब विभूतिनाथ। तू जाबो? तू जाबो? हाँ, मोय मिलब तू का। देखी तो लाओ सके ना, 2000 पाँच देखो, ढक्कन ना करियो। नहीं, नहीं, दर्शन खातिर ले ठीक है, झगड़ा ना करो, चलो, चला जाए। हाँ, चलो, झगड़ा ना करो। सुना जाए मेरे। हाँ, हाँ, और ये देखें तो पटक, पटक के मारब, तका जाने रहो। भाई के जियरा तोर रे। जनाई दिए सबका कि ना मन झगड़ा मारा मार तो डंका पीट दिए। तब इतना तेज तेज मेरे को लगा। अघाई के तोर जियरा। भाई को बताई दिए सबका। मारो ना, मारो बताई दिए सबका। मारो ना तू, अब चला गया तो मारा था। तार जियरा भर गए नहीं रे। होते तो मैं बताउते अब। डंका वो तोरा अघात ना इसते। होते भैया तो मैं बताउते अब भाई। अबे मरते तू का बस शुद्ध हो जाते हो। अबे मार दे, अबे। अरे मनोज, लुटौना आवर है, लुटौना मिला है कहूँ? मिला तो ना है भैया, आवा होई कहत रहा कि चलबे। और मलकलिया को आवा है लुटौना कि ना? अब बताए ना सकी तो चलो देखा जाए। हाँ, लुटौना तो लागत है यार, वाह, मलई। वाह, देखा था, वाह, वाह, वाह। आओ, चलिए। आओ, चलो। चलो। हर हर भोले। हर भोले। अरे, निकालन। हाँ, का बेचावन? अरे ठीक है, तू तो चला आयो अपना। हाँ। अब मेहररुआ कहाँ आई तो? हाँ, ई लइनिया महीना। लइनिया नहीं? हाँ, तब दुकान ना आई ही कहूँ भैया। अब मेहरारू लाई ना तो खाली बाहर जाएगा। तुका देखा ही ना आ रहे हम दोस्त को 2000 रुपया हजम को नहीं दे दो। आए हो तू? हाँ, ना, ना, लाइन में रुक के ना विश्वास करो। नहीं, नहीं, तुका नहीं देखा, तो तुम लगे है कि दर्शन करा के जल्दी घरे चला, सोन पथरी ना जाओ, ठीक है? हाँ, ठीक है, ना जाओ, दर्शन करावे लाइन, झूठ नहीं बोली, सबको दिखाई। हाँ, चलो, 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 हम लोग चले, बस दर्शन के लिए मुझे।